सके तो रोक ले, मैं नाचती छम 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 छम। भैंसिया पे होके सवार चली रे, मैं तो अपने अम्मा के घर चली रे। भैंसिया पे होके सवार चली रे, मैं तो अपने अम्मा के घर चली रे। अरे हे मोटकनी, मोटकनी रुक जो। अरे हे भैंसिया, रुक जो रे मोटकनी भैंसिया, रुक जो रे भैंसिया मोटकनी। अरे भैंसिया, ते कहाँ जात है इतना सज के सवरि के? कहाँ जात है भैंसिया बैठ के रे मोटकनी गदहिया? हे झिनकू के बापा हे, सावन चलत है, सावन। सावन में सब औरत अपने नैहरे जात हिन झलुआ झूले, त हमहू जाइत है अपने अम्मा के यहाँ झलुआ झूले। हाँ, सावन के झलुआ झूले जाइत है हम अपने अम्मा के यहाँ। अरे भैंसियो गदहियो, सीधे साथ भैंसिया मुड़ाइ ले, चलो घरे। अबहिन खेती के, मानो खेती के सारा काम बाकी है। धनवा वनवा ना बैठी का, जाती अपने नैहरे। याद बा कि नाई याद बा? खेतवा ऐसे बिराना पड़ा रही, के बैठाई हो, के बैठाई खेतवा? जाती झलुआ झूले, छोट लड़िका बढ़िया लड़िका, झलुआ झूले गदहियो भैंसियो। कायदे से मुड़ाइ ले भैंसिया, नाई अब्बे अब्बे हमसे केहू बुरा होई नाई, जान लियो। देखो, खेती बाड़ी के बात हो तो मनई तनई लगाए करवाई लियो। का तोहरे खेतवा के हम ठेका लेके बैठी हैं? हम नाई बैठाई उठाई अबकी बिया। हाँ, अबकी हमार मन है नैहरे जाए के सावन में झलुआ झूले के, सब औरत लोग झूलत ही ने। हमरे गाँव में जौन बड़ा के झलुआ पराला, तो हाँ, अबकी हम जाब, चाहे जौन नाई तौन होई जाए, लेकिन हम जाबे करब अबकी। मनई तनई लेके बैठवा लो अपन खेती बाड़ी, हमरे भरोसे ना रहो। अरे हे मोटकी जीजी! का हो रे ललकी दखिनहिया, तोरे काहे मुँह बाए है गुब्बारा अस? अरे बड़की जीजी, ई कहाँ चली हो भैंसिया पे सवार होई के सजी सवरी के एतना? देखो हम जाइत है अपने नैहरे, सावन में ना हमरे गाँव में बहुत भारी झलुआ लागत है, अही कुल मेहरारू झूलत हन, त हमहू जाइत झलुआ झूले अपने नैहरे। बिटिया बेटारो सब आए के झूलत है, त अबकी हमहू जाइत अपने नैहरे सावन में झलुआ झूले, हमहू झूलब खूब झलुआ। या बड़की जीजी, तब ना हो हमरहू दुनो मेरन के लिया चलो अपने नैहरवा, हमरहू झूल लेब झलुआ वलुआ, हमरहुन के बहुत जीव कहत है झलुआ वलुआ झूले के। हमार बड़की जीजी लिया चलो हमरहुन के। तुहा तो पता है बड़की जीजी कि ससुरारी में नाई पड़त है झलुआ वलुआ, नाई देखे हन कबो पड़त है, हमरा सबके नैहरों में झलुआ वलुआ नाई पड़त है बड़की जीजी। हे बड़की जीजी, तब लिया चलो ना हमरहू सबके, लिया चलो हमरहू सब देख लिए, कैसे मेहरारू कुल झलुआ झूलत हन, खेलत हन, हमरहू सब झूल वूल लेवा जाई, देख लेवा जाई। हाँ बड़की जीजी, लिया चलो हमरहुन के, लिया चलो। अब तू टेंशन एक पैसा के ना लीहो कि ना दोनों बैठ गई भैंसिया पे तो हमें जगह सकत पड़ जाए। तू तनिको टेंशन ना लिया हमार बड़की जीजी, हमरे सब पैदल चलब बड़की जीजी, जानित है भारी भरकम शरीर है, भैंसिया अपना बैठे का गदहिया बैठी, भैंसिया बेचारी ना झेल पाई। एक तो वैसे एक ठो भैंस बैठल, दू ठो हमरहू ऊपर से बैठ जाब, उहो बेचारी धरते बोले जाई। बड़की जीजी हो, तू भैंसिए सूट करत है, तू भैंसिए बैठ के अपने नैहरे चलो। और हमरे सबके का, हमरे सबके देह तो हल्का है, हमरे कूदत खेलत फानत चल चला जाई। हाँ, बड़की जीजी हो, लिया चलो ना। हमरो बहुत जीव कहत है झलुआ झूले, सनना मनना, सनना मनना, बड़ा मन करत है, बड़की जीजी लिया चलो ना। देख मोटकी, देख, हमार दिमाग ते सटकाए ना, हाँ, सटकाए फन्ना हमार दिमाग। बिया उखाड़ के धरा है, खेते में चलो सीधे साध, धान बैठाओ, हाँ, केहू कहूँ नाई जाए के है, जानत हो कि नाई? हो, इतना काम पड़ा है खेती बाड़ी के, अरे भैंसियो जातिन झलुआ झूले, झलुआसिन मोट गदरो भैंसियो गदहियो झलुआ झूले जइहैं। देखो झिनकुआ के बप्पा, हमें परेशान करो ना, हाँ, हमार जहाँ जीव करत तहाँ हमें जाए दियो। 2 साल पे जाइत है नैहरे अपने, उहो में करे कच किहे हैं। हाँ, देखो हमरो पारा न गरम करे, हाँ, जाने कि नाई। जाइत है, आ झलुआ लुआ झूले ले तब आइब, हाँ। आ हमार काम ना है खेती बाड़ी करे के, तोहार काम हो, जा मनई उनई लगवाए करवाए ले, हाँ, हम झलुआ लुआ झूले ले बढ़िया से तब आइब घरे। हमें परेशान वरेशान ना करो। ए लड़की देखी नहीं है, तोरे सब चलबे ना, हमरे नैहरो चल, चल, चल भैंसिया खाद तोरे दोनों पीछे से चला जा हमरे नैहरे, जा देन है, खेती बाड़ी करवाए अपन। ए सुनो भैंसियो गदहियो चौतड़ाऊ, कायदे से घूम चलो घर, नैहरे जाती हो, कितना नैहरा सा रहेलू हमेशा। चलो कायदे से चलो घरे, धान बैठावे खाए। जौन सुट सुट खालू नरम चारा भातवा, कहाँ पैबू भातवा, कहाँ पैबू जब खेतवन धान में नहीं बैठा जाई मोटको। चलो कायदे से चलो धान बैठावे, नहीं जाए खा नैहरे। जौन चली हूँ पूरा सजी सवारी के, ई धनवा के बैठाई, के बैठाई, हम अकेले बैठा पाइब रे? मने उर्दे के दुनी लीले लू तो बैठाई के रे, के बैठाई? मनई बैठे हैं, और के बैठाई? तू नहीं खाला सुट सुट का? तोहर माई नहीं खाली सुट सुट? हम ही खाली खाइला का कि बुढ़ऊ नहीं खाला सुट सुट? हम ही ठेका लिया है का कुल खेतवा बैठावे के? जा, जे जे खात ते बैठावे, हम काहे बैठाई? नहीं करब ओरब, जा, हम जाइत है नैहरे, हमें रोको टोको ना झिनकुआ के बप्पा, हाँ, हम बताई दिए थे तुहें। जाने अब जौन चीज पे हम अड़ जाइत है, तो अड़ियल बन जाइत है, वो का हम कई के देखाइत है, जाने? और बीच में बोले भर ना झिनकुआ के बप्पा, जाना? जहाँ हम जाई तो मन रोको टोको ना, और जौन तोहरे पसंद के करके जाओ, अपन काम वाम करो, खेत तो बैठा, हमसे नाई मतलब है वो से, हम जाइत है अपने नैहरे हम तो। तू हमें परेशान ना करो, जाओ, जाओ, अपन तू काम करो, अपन माई बहन लेके, हम तो जाइत है अपने नैहरे, जाओ भाई। मोटकी, नैहरे जात तो भैंसिया लइके काहे जात है? केउ नैहरे जाला तो भैंस पे सवार होइके जाला, काहे भैंसिया लइके जात है? कान खोल के सुन लो झिनकुआ का बप्पा, ई भैंसिया तोहार खरीदल नाई हुए, जाने? ई भैंसिया हमारे अम्मा के दिहल हुए, तो हम जहाँ जात तहाँ ई भैंसिया जाई, अब भैंसिया नाई जाई तो हम दूधवा कैसे पियब? अब भैंसिया तो हमार सवारी हुए, ई हमरे संगरे संगरे जाई जहाँ हम जाब तहाँ। नैहरवा हमरे दूध बनाए दिहो कि हम पियब ही, तो हम यही से ही भैंसिया लेके जाइत है, तोहार लिहल दिहल नाई हुए, हमरे अम्मा के दिहल हुए, तो हम लेके जाब अपन भैंसिया। हाँ, तोरे कहने सुनत रे ललकी दखिनहिया, कही तो पिछवा से हाँक भैंसिया के पचपचा कर, तब चली हमरे नैहरवा। चल, आ चल, तोरे सुनते नहीं कब से हम कही था। हाँ, हाँ, बड़की दीदी, पचपचा भैंसिया के। बस, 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 बस। अरे अब हटबो आराम से, नहीं तो अब भैंसिया कचर इतना पिचूला हो जाबो, पिचूला। हट जाओ रस्तवा से हमरे, हट जाओ, जाए दो हमरन के, जाए दियो। चल चल मोरे भैंसिया चल, चल चल मोरे भैंसिया चल, नैहरवा हमके लेके चल, सावन में झलुआ झूलब हम।